जा चुपाई मारि के स्कूल चला जा, समझा कि ना? रोवा गावा ना। रोज 10 रुपया, रोज 5 रुपया कहाँ से तुहें दे दी? तोहार बाप एक्को कमा के पठौबे ना करते और रोज तोहरे सका रुपया चाही स्कूल जाए के। बकानी का आवा है मलाई, रोज मलाई, रोज मलाई, जीव कचाई गा बाय हमार। चुप्पे चला जा, जा दोनों जनी। सब लड़का मलाई खात है, सब हमरे क्लास में रोज छुट्टी मलाई खात है, लेकिन अम्मा तू हमका पैसा ना देतू, हाँ, 5 रुपया दे दे अम्मा, 5 रुपया। खात होइहैं सब, जेके बाप कमात बा उ खाए, और का मलाई खाबा? गर्मी घामे मलाई खाबा, बीमार होइ जाबा कि ना? चुपाई मार के जा। का भाई रे मोटकी, तोहन रोज लड़कवन का रोवाए रोवाए पठवतिस स्कूल आए? ना ना जूड़े रोवा तू गेदहरन का स्कूल पठे दिया, कब्भो तू जूड़े रोवा पठौतिउ ना। रोज कचरवा कई के रोज इन्हन का रोवाए रोवाए पठवत हो। आवे दिया अबकी, अबकी आवे दिया बेटवा का, तबकी हम तहार सगरो शिकायत लगाई थी। आई गई हो बूढ़ा, ये नहीं बिना अकाजे रहा है, ये ना होती तो केहू स्कूलवे न जाते। इन्हन दोनों के जाती रोज कचरबा बा, रोज कचरबा। अको रोवाई के पठवत है, रोज मलाई के पैसा मांगत है, रोज कहाँ मलाई के पैसा बा बतावा? हम कौनो कमात है घरा में हियाँ पेड़ फरा बा पैसा के जौन हिलाई के डारी दे दी, हैं? तब के जूड़ी बुखार होइ जाए तो कहबू या खवाए खवाए गेदहरन के बीमार केहे बाटी। तू बूढ़ा ना आगे चले दिया ना पाछे चले दिया, उहे हाल बा, आगे चले लाते मारे, पाछे चले दांते काटे। अरे हमहिन खराब है, हमहिन जय दिन जियत ही ना, हमहिन सबका खराब लागत ही। निकुई बतिया बोल दी थी, यही के मारा सबके मरचा भफात है। अच्छा ई बतावा, भुट्टवा भूजियो, आज 10 दिन से लायक धरे है, आ ना आवत रहा तो कहत रहू अम्मा लावत ही नाइन, बजरिया से लावत ही नाइन। अब लाए दे है तो का दुइ ठो हमहू भूज के दे दिया कि भूज भूज तीनों जनी अकेले खाई डारियो। हे अम्मा लखा, मनई की ना बोला जानी, हमारे तना पेट कादुक नारा ना है गवाए कि हम भुट्टा खाई लेबे। हमसे कवन मतलब, दुई जनी घरा में है, उनसे काहे ना कहतू भूजे कौरे का? सगरो जिम्मेदारिया हमरे बाटे। अबहीं तो अपने लइकन का नाश्ता बनाई के देहन, स्कूल का गए, अब चली जौन बाटे गोरू बछरू में लागी, तो अब तुमका भुट्टा भूज के दी कि गोरू बछरू के दी? उनका करी कोयर पानी। का बताई हम, एकर मतलब हमका भुट्टा ना मिले आए। तुमसे कही तो कहा, उनसे कहा, उनसे कही तो एक सब जनी कहा थी, आए बड़की जिज्जी दुअरवा बाटी, वनही से कह दिया, मोहरवे भूज के दे दिए। हियाँ अगवा, अंदरवा कैसे चूल्हा उल्हा फूकी हम? आए तो गैसिया भूज के दे दिए, का गैसिया भुट्टा ना भूजा जाते? इतनी महंग गैस, हम गैसी भुट्टा भूज के खाबे? तोर दिमाग खराब बा रे भतार काटी मोटकी, आए? तोरे भेजम पानी भरा बाय का? हमका तो यह लागत बाटे। बतावा तनिका दुई ठो कंडी सुलगाए के मोहारे भूज दिया, तुहू सबही खा, हमहू खाई, लेकिन तुमका सबका पुरनिया से मतलब बनाए ना। आपन पेट भरि गा, गेदहरन के दे दिहू सब्जी पराठा, अपना दुई ठो मोट मोट सेक के वही में खाई लिहू, बस बूढ़ा परी आपन परपराए दुआरे, कौनो मतलबे नाई ना। देखत या बहिनी, अब हमहिन से सगरो मतलब बाय, सगरो झार बूढ़ा हमरे मूड़े पे गिरावा थी। मजाल नाय न ललका दखिनहा की एक शब्द ये बोल लिए, इनके औकात ही नाय न ये दोनों पतोहियन का अपने बोल दिए। हम जात हई, चली जाबे, हम कुछ जानी त नाय, जात हई खेते का, हमका भुट्टा भूज के लायक पहुँचायु और एक लोटा नेबुआ पानी बने के ले आयु। जा बूढ़ा, अब्बे काहे न लायक दियब, जब सब काहे छुट्टी पाउब, जब लायक दियब। चली बहिनी, भूज दी, उहो भूज कौर के दे दी बहिनी। हैं, हमरे जीव के बहिनी रोज कटे जानियो, नाही तो जौन बा फिर यही है कौनो आर से फिर बूढ़ा झों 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 लगई है। एह गर्मी में बहिनी कहत तो हई, आगी के आगे बैठे के मन ना कहत, मुरा यह बुढ़िया के बहिनी जीभी में जान लिया बहिनी, लाठी मारा बाय लाठी। इनके बूढ़ा के जीभ ऐठिन रहत है, रोज कुछ न कुछ चटर पटर इनका खाए के चाही नीक नेउर। कहाँ से बहिनी यह गर्मी में बनाए बनाए दिए? हे भवानी, फूंका परे जाए बहिनी, काव करबे करे। खाना बनावत तो आफत भय रहत बहिनी, कहाँ से नीक नेउर बनावे गर्मी में? अरे बड़की जिज्जी, एक एक भुट्टा हमरो सबका दे दे तू, खाली सुबेरे के नाश्ता होई जात। अबहीं कुछ खाए पिए ना है, तो वही लागे आगे चूल्ही बारी। काटियो हरे, दिमाग ज्यादा ना खराब की हुई, का बताई देत ही। तोहरे सबके हथवा का कट के गिरी का बाटे। आ धरा बा तने रोज से भूजी भूजी खाए ना सकत रहू। भूजी लेहे हो तू, बूढ़ो के दे देहे हो तू, हमहू जेठानी रहन, हमहू के दे देहे हो तू। मुला के कहे, जब बुढ़िया के ना दे जा तू जेठानी के देबू। आजकल केहू जेठानी मेठानी कदर करत ना है। सब देवरानी जेठानी बनी गए हैं। अब ई शरम ही ना लागत बा, बतावा तोहरे दोनों जनी के, हैं? कि जान है जेठानी भूजत बा, आई के मांग मांग खावस है। अरे तो जिज्जी कैसे भूज ली? न तू एको आखर कहती है 10 रोज से आग धरा बा, बाली झुराती बा, न तो बूढ़ा कहती है कि हाँ भूज दिया कि चुरै दिया कुकरवा में। अंदरवा कैसे भुजबे करी? अंदरवा चूल्हा बारी ना सकित, कुल घर करिया करखा लाग जाए। और गैसी पे बाटे कहा कुकर में चुरै दे हुई नून वून डाई के, तो अपन खाए पी लीनी का होता है। अब भूजत यहाँ तो भूजे के स्वाद अलगे रहत है। ठीक है जिज्जी, कौनो बात ही ना है ना। का कौनो बात ही ना है ना। एका खबवा बनौबू तो खबवा न दियबू। इहे कहबे है, इहो कही दिया, और का कहबू? अरे जा बड़की जिज्जी, तुहू रच्ची रच्ची बाती में बुरा मान जात हो। साथे दौरान जेठानी अहा तो फिर एतना तो नोक झोंक होबे करत, मुला एह मेर के नाय करे के चाही जिज्जी। आखिर हमरो सब तो तनी मेहनत से गर्मी में खबवा बनाई, का गैस गर्मी नाय लगते? गैस गर्मी लागत है, सबेरन से दाल भात सब्जी रोटी, संझा क सब्जी रोटी दाल भात, और जौन बाटे दिन भर माजब धोब, लड़िकन के देखब, बहुत टहरी रहा जिज्जी, नाय छुट्टी मिलत। एकाध भुट्टा दे दिया जिज्जी, खाए ली, नाश्ता पानी होई जाए, तनी पेटे में कुछ चारा पानी चला जाए, तबीयत हरियर होई जाए, तो वही लागे बनई। ओ देखा या न कहे भतार काटो, हर एक तबीयत हरियर करती हैं। भूजत भूजत हमरे मारे पसीना के हमार मुँह लाल होई गबा। देखत या बहिनी, तोरे सब देखत होबू, हमार गाल एकदम लाल होई गबा बहिनी, जानियो। यह गर्मी में आगी कांचे कैसे हम भूजत हई, हमार जीव जानत बा। हमार धोती ब्लाउज एक जान लिया बहिनी, पसीना से एक होई गबा। अनके तो जनी देखा, अब्बे बहिनी कहत ही अदब होतै ना, आन देवरानी होतै बहिनी, हाथे से भुट्टा छोड़ लियत, कहा जिज्जी तू बगलिया लावा हम भूजी। हो देखा इनके बहिनी आया है, दोनों जनी चढ़े चढ़े मांगत ही हैं, कहती हैं लावा दिया, बताओ बहिनी, मैं इनका सबका नाश्ता दी। ई रीत देखा बहिनी, हमसे त ना होए, जा ले आवा अंदर भुट्टा धरा बा, हम अपनी ताए बूढ़ा ताए भूजे है, अब बूढ़ा भुजाए हैं अपने बिटियत ताए जानियो, आ चारे छा बाली बा हम, सिलिप नून पीसे है धरा बा, जा ले आवा अपन खात जा। चला हो ललका जिज्जी, इनसे बाजे कोनो फायदा बा ना। अपने सब हई बनवत चनवत हई जौन, अपने सबके मेहनत, इनका मेहनत नाय देखात। अपना तनिका भी दुई ठो कंडी सुलगाए के जौन है भुट्टा भूज दिही, उनका बड़ी मेहनत देखाती बाटे। अरे दखिनाही सही कहत ही, सब आपन मेहनताना देखा दीदी बहिनी हरे केस गिनावत हैं। ये रच्चू टहल करत ही जिज्जी, तब आपन टहल भुआ भुआ चिल्लाए चिल्लाए सबका गिनावत ही, हम तो एतना कहन, हम तो एतना कहन। और देवरानी ना बोलतीन तो ओकर फायदा उठावती हैं। अब ये कोई मतलब थोड़ा है कि घरे में टहली ना आए ना। बहिनी जानत होबू तोहरे सबके घरे हाउस वाइफ का केतना काम रहत है। मुला देख लिया हमरे मोटका जेठानी का, ये मेर के हमरे सबके गिनती ना करती। भुट्टा भूजती है, मुला एक भुट्टा यदि ना नहीं काट दी। हाँ तो बहिनी अब इनके बुराई कहाँ ले करी, इनके जितने बुराई करी उतने कम बा। अब बहिनी आज के वीडियो यहीं तक रहा है। अगर आप सबका अच्छा लाग होई बहिनी तो लाइक शेयर और कमेंट जरूर कर देंगे। ऐसे ही अच्छी अच्छी वीडियो देखे के लिए बहिनी देखत रहे अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलब बहिनी एक नई वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।